ए भैया, तोहरे मारे 36 कला आवत, हमें देखते ही मारना है करे, जैसे लगा न जानी कितना बड़ा पहाड़ टूट पड़ा बा। अरे छेड़ी के दूध पी के 36 कला ना रहे करे। कहाँ है ये? हियाँ आओ तो, जल्दी आओ। बैठे बैठे चिल्लात हा, हाँ? बोला का हुआ है? का हुआ के बाल्टी उल्टी लेके बड़ा घूमत ही? घूमत ही, जाते भैंस के पानी डारे बदे बैठे हा, हाँ। हमार बात सुनत ही? हाँ, बोला का हुआ है? आज हमरे जीजा और दीदी आवत हैं। बाप रे बाप, ए ठंडी पाला म का करे के आवत ही नहीं है? ए जिन आ, उनका मना कर जल्दी से फोन करके। तहार करेजा जुड़ाई गया, अनजान दे फाटे लग तहार करेजा। हाँ, हाँ, ये कटु मार करेजा फाटे ले आग बाटे है। एक तो ओढ़ना बिस्तरा, जवन बाटे गन्हवाई गन्हवाई चली जात ही अपना। गन्हवाए गन्हवाए ना चलिए, आवत है ना, उनका सब बीते खाना वाना सब बनाई दो, और इतना के गुस्सात ही? गुस्सात तोहार दीदी आवत हिन, हुकुमई डोलावत हिन कि हे बनाई धाऊ, अटमऊ चपिहैं ऊपर से, और एको काम न करी, गाँव हमार देश के बुराई करत हिन। अरे एक दिन खियाए ना आए, तू पूरा कोथा गरिया के धाई तू उनका एकदम है। एक काम किए, तोहार दीदी आ जाए, चाहे जे, हमसे नाहीं मतलब, ना हम खाना बनाउब, ना पानी बनाउब, तुहिन बनाई के दिहे। हम काहे बनाई देबे, तै घरे के उठा ही ने मालकिन। नाहीं, हमसे नाहीं मतलब बाटे, तोहरे मालकियाना से ना हम आजी ताई गई है। 36 जने के ही लियाई लियाई बनाई बनाई खियाई हम, अपनो बटोरे रहा। ऊपर से अब ठंडी पाला में अपने घरे रहे चाही, ससुरे रहे चाही, जैसे हम देखा अपने घर दुआरे पर ये नैहरे नाहीं जाता ही ना, वैसे ओनहु के रहे चाही। अरे तहार जियरा जरते रहते, सब सोचत आवत हमार नंद आवत, थोड़ा हाथ बतलाए उतलाए जे, तो तोरे उहो बुद्धि नाहीं बाटे। हाँ, हैया काटू, गजब हमका अकिल देता। ओकरे एक बिटिया बाटे भुटुनी भरम, जुबान ओकर बहुत तेज चलत, मामी, हे ही बनाई दे, मामी आज हे ही खा। मम्मी से कहिए तो मम्मी तोहार खुदे ही आई हमका फरमाइश सुनाई। अपने कुछ लउबो न करब, ऊपर से जौन 16-32 आना धरे रहे डब्बा डिब्बी में ना, उही से मंगाए मंगाए खर्चा पानी चलाई थे। अब है तहार दीदी और जीजा ही ना, तो एक गोड़े कूदी रहबू, हियाँ फुआ छलांग मारत हूँ। आई देख ले, हमारे दीदी जीजा के ऊपर से चढ़ा जिन जाना कि नाहीं, तोहरे दीदी की जीजा के नाहीं ना, रोज नाहीं हमार दीदी जीजा पहुँचा रहते हैं दोनों। नहीं, एक एक आइटम बनाए बनाए खियावत रहू, हमार बहिन आवत है तो गुस्सात है एकदम। हाँ, गुस्साई ना, बनवे के परत हमका, हमार दीदी तो एक दिन खातिर आवत ही, ये तो पूरी ठंडिया लागत है, यहीं बिताई देंगे। हाँ, तू पहाड़ तक दबाए नहीं गई हो। हाँ, दबाई नहीं, हट के चला जाए, बस बताई देते साफ बात। हाँ, जाते ही खाना वाना बना के, ठीक है कि नहीं? हाँ। हाँ। अरे मोरे बाप रे, हमार तो एकरे बहनोइया जीजवा के सुन के ना, दीदी के सुन के हमार बीपी बढ़ गया बेटा। एक काम करते, हम चलते नखरा बनाए कूलर, कह दे हमार तबीयत बहुत खराब बा। अरे मोरे बाप रे, पसीने हो जात हमरे। ससुरऊ का ई सड़कउ नाई सही बाटे, ये तोहरे ओरी के का नी कौन हिसाब के प्रधान बाटे तोहरे नैहरे के। अरे हमरे ओरी के ना प्रधान कंजूस हैं, जाना। हो, साइकिल चलावत चलावत ससुर का एकदम गोड़ पिराए लाग बाटे है। एक तो लदी है हो। चढ़ाई न पावत है ना। बस, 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 उतरा। मचका तान जैसे भैंस चलावई। भैंस अस बैठी हऊ है, भैंस चलाओ वहाँ हम। और का, वैसे भैंसवन के नहीं मेला की चलत है, ए ना पापा। जल्दी, हाँ? जल्दी चली। पता ना हम पिज्जे खाब, बर्गर खाब। हाँ, पिज्जे बर्गर चला तोहरे मामी बनाए होइहैं ना, खाऊ है। तो घरे बनाई जाए तो बाजारे में मिलत है। बाजारे में मिलत है, यूं घरो बनाई है। हम तो ठंडी पूरा बिताए जाब। हाँ, चला बिताए जाबू, चला, वही बिना तो आई हऊ हली आई के। हाँ, तो और का? का खड़खड़ान है? आह देखा, दुनिया दू चक्का से आवत ना, ते उहे साइकिल लेके पहुँच जइहैं। अरे, जौन बाटे गदहिए पिढ़इए आए ठंडी में। चलता ही नखड़ा बनाई ले, केक बनाबे ना खियाए चपवाए। हे दुल्हनिया। का हुआ है? अरे, तू आइ गयो दीदी? हाँ, आइ गए। हम सोची पड़ोसन अहिन है। के सोवा दो, काम वाम नाई ने? अरे, खटियो बैठी तुन बहिनी, हमार तबीयत बहुत खराब बाटे, एक धान वान सटके न, हमरे बुखार होत है। बुखार होत बा? हाँ, तू भले की जौन चली आओ दीदी ने, उ खाना वाना अब तुहिन रिच बनाई के हमका खियावा। अच्छा, नैहरा में हम कबो खाना ही नहीं बनाई, चली खाना बनाउब हो। अरे बहिनी, ऐसे काहे बोलत हऊ? हम बहिनी बना खियाए देबू, दुखे सुखे में नंद कामे अउबे करत ही ना, और कहिए अउबू? लागत मामी नाटक बने के सोई गई है। देख ले, तू बहने ऐसे काहे बोलत हऊ? ना टोबा, हमरे सही में बुखार बाटई है। अरे दवाई खाए खाए काम करा, माई कहाँ गई? माई तोहार पाहिब गई बाटिन है। चलो ठीक है, जाता ही रच माई से मिल ले पहिले, तो ओकर बाद आवत आई। आए रच के निक निक बनाए रहू। चल बिट्टी, चल। हम बनाई बनाई कि तोहरे भरोसा हम आऊ आई है। और हमका पिज्जा बर्गर और फ्रेंच फ्राइज चाहिए, चला। हाँ। सही में तहार तबीयत खराब बाटे सरहज? कुछ नाई नंदोई, हमरे बुखार उखार नाई बाटे, एका देख हमरे बुखार होइ जात है जाना। या बाई बाटे बैठे बैठे हुकुम डोलाए बस खाए। एका का लियाए आया हा? एका हुईं छोड़े होता, तू अकेल आई होता, चाहे ठंडी ही भर रहता, तब हमका टेंशन नाई रहत। अरे, ते हम कैसे आवे पाउब? अपने लियाए का जबरी कई के? कहे चला लियाए के नइहरे। अउ घर जानता हूँ, अपने थोड़ी खटत है, हमहीं से बासन मजवाए, गोड़ दबवाए, खाना बनवाए, हमहीं तो कुल खट के देत है उनका। खट के देत, मरता उरता नाई? तो मारब तो जवन आए तोहरे भैया, ये जवन आए तोहरे बाबू, फोन लगाए के बताए देइहीं, ते सब जवन आए न मारे जाएंगे, हम्मे अड़काए देइहीं। इहे तो बतिये बाटे महारानी के ना, ऐसा लाड प्यार दे के उनका बउरवाए हैं ना, खाए खाए गदही अस भई हैं, बस बहुते देखा ना फरमाइश दे दीन। और एक जन चटकाले तोहर बिटिया बाटे पिढ़ैये, कहे से कि हमें इज्जत पिज्जत दकाव दकाव बोल के गई है। अरे, वही कुल सिखाए बाटे नहीं, और जानबू ना, कहे नैहरे लिया चला, बहनियरो लिया चला, इसे हमें घुमावत रहे। और खाना बनाओ, साइकिल घोड़वन की नाई चलाओ, साइकिल गदहवन की नाई। हाँ, नौकरवन की नाई तोका आगे पीछे घुमावत होए। ठीक बा, तू बहाना कहे रहा, देखी खाना कैसे ना बनाई है ये। अरे नंदोई, तू तो तहार आरती उतारे के मन कहत बाटे, तू इतना अच्छा बाटे, तू समझ सकत है, लेकिन ई नाय समझत कुकुरिये। ठीक बाटे, तू आराम करा, हम जात है के देखी कहाँ बाटे सब, हाँ, मिल लेई। हाँ, हाँ, मिली, बताए थी। हाँ, ठीक, बोले। हाँ, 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 हाँ। का बहनी, आइ गयो का? हाँ भैया, आइ गए। केस कहाँ ग रहा इधर ये? अरे पहिए पोही ग रहे, माई वहीं रहे ने, ऊपर ऊपर समकिया तो नहीं, महू ग रहे। अच्छा, वही महू जात रहे मिले, रच माई से बोले बतियाई। केस बा बहनी, जब पानी नहीं पीऊ का भाई? पानी तोहार मेहरारू पुछबे न केस, कहत बा, जैसे पहुँचे वैसे कहत बा, हमरे जूड़ी बुखार पकड़ लेही बा। जूड़ी बुखार पकड़ ले? हाँ, कहत मूड़ उड़ पिरात बाटे। पानी दाना कुछ ना पूछे भैया, हमसे सुखा ही आता है, हम कह जाते ही रच माई से मिल ले। अरे, अबे ओकर लगा हम आए, हम बैठ के बताओ ता कि आए कि खाना वाना बना दी, आवत बहनी आवत हैं, जीजा आवत हैं, ओकर जूड़ी बुखार पकड़ ले अलग से। बताए रहा तू हमसे आवत ही है? हाँ, और बता रहे ओसी। आय कहत बाटे कि दीदी, गजब बोलबो केस, कहत बाटे, "दीदी, तू खाना बने दो, हमरे बुखार बहुत तेज होई बा।" अबे तो ओकरे कुछ नहीं भरा, इतना जल्दी कौन बुखार पकड़ ले ओकरे? जा भैया। हाँ। लागत ना, मामी ने नाटक बुखार के है। हमहू के लागत बाटे, सही कहत हमार बिटिया नाटक कैली नहीं जाना। देखा तो हम उनका बताए थे अब्बे। हाँ, जा भैया, रच बनवाए रहा, हम आवत ही माई से। हाँ, जा माई से मिल जाओ, जा वहीं पहिए पहिन। ठीक है। नंदोई, हे नंदोई। का हुआ है? तू कैसे आइ के बसवरिया के लगा खटियो बिछाइ ली है? अरे का करी, साइकिल चलाए का रे, थकाई लाग रहा, हम कहे चल ओलर जाई हैं। हाँ, ओलर ही जाई। तू ओलरा बाटे देखत हा, तोहार मेहरारू ना गली गली घूमत है, ऐसे ही हमार नंदी बाटे ही का जान ला, हमार बुराई घरे घरे करत है। अरे करत है नहीं घर, तू हूँ कमो करत है नहीं कमो, हाँ? कैसे तू झेलत है? कैसे झेलत, अब का करी, दिन में घूमिए खाए के चौड़रा मारिए, फिर संझा का यहीं खाए ले, खाए के सोइ जइहैं। ये निहात बहन कर। एकरे खाना में मरचा उरचा डाल देवा करा। अरे मरचा काव डाल दे, ये कौनो काव बताई तो का? हाँ, काव बताई, तू ऐसे बाटवे भोला भाला सीधे। करे का वही होता है रे? आ गया तू? तोहार दीदी कहाँ गईन? दीदी का काव है तय करते का पहले बताओ। नंदोई से बतलात ही हाल चाल, तोहरे दीदी कारनामा बतावत ही ना, और का बतावत ही? अरे नंदोई से बतिया दे, ते फट बतिया दे। आई देख ले। का राजू एकदम केस पगलान आ, जय राम जी की। जय राम जी की। का फट बतलाई तो कहू था है? अरे, एमन कौन दिक्कत बाटे? ये नंदोई हन, हाल चाल पूछत है, खटिए बैठ गए, एमन कौन हम सरहा जाइए? ओ बड़ बड़ा सरहा जाओ तो लात धिया बा कि ना, फट बतलाता हूँ एकदम मैं। हाँ, हैया काटू, लात धिया नाई बैठत, का करे कि हमरे नैहरवा रोज जाके पहुँचा रहा था तीसरे दिन। कब तोरे नैहरवा पहुँचित रे? नहीं, नहीं पहुँचा रहा था भाई, एको हफ्ता नहीं भगा रहा, 2 दिन टिकान मार के आए रहा। अब तो ना उठ पे हमरे आग बाद। हाँ, बैठ जा तू, उठ जा। लाज लागत है ना, कुछ शर्म वरम बा कि नहीं आए? अरे राजू भाई, ससुरारी आई तो कौन लाज लिहा जे हमें सरहा जाए, सार रही हम बातचीत होता तो हमें कौन दिक्कत बा? देखा, देखा नंदोई, तोका हम बताई देते ना, जैसे भैया वैसे बहिनिया, एक ही खपड़क दोनों नहवावा है ना। सही कहा था। तू वही खपड़क नहाना हो, भाई, तूड़ दे तोका में जानत रहू। हाँ, हाँ, ये खाटू तूड़ देबा। एक ही तोहार बहिन बाटे, गली गली घूमत छुछुआत, ओका नाई तूर पे आवता, हमइन तूरबा। हाँ। राजू तोरे हियाँ आवे लायक नाई बाटे यार, शंका करत है। नाई नंदोई। यार, था यहाँ छिनरे बैठी है, बगल एकदम आई, तोरे लाज लागे के चाहे वैसे। तोहू तो हमरे भौजाई के लगे जाके सट के बैठ के बतलात रहा, हमार बहिन बता रहे, तो कहे के मतलब तू छिनरा है। अरे तोहरे कहे से ना हो जाए, कुछ जानता हूँ कि नहीं? नहीं, नंदोई इतना सीधा साधा है ना, ये उनका बनावत है छिनरा उनरा। अरे हम जानते नंदोई नहीं कैसन होते, तोका का मालूम बाटे, हम जानते ही ने। अरे यार, तू तो यार ऐसे का नहीं कहाँ घामे सीधे आए बाटे, उसे गरमान बाटे बिना मतलब के। ऐसे भाईयो गरम रहत मुड़वा, ऐसे कर बहिनियों के। हाँ, हाँ, तोहरो गरम मुड़वा, और कहाँ के पानी नहीं आ रही है मेरे बहिनी के? हमार तबीयत खराब रहे त का करी? तोहरे का होत है? हमार पहली बात हमरे बुखार होत बा, धान ओन इतना पिटवाया है, ये धरो, टानिस ओनिस ना ले आए, दिया पिए बदे। टानिस पियत है, पेट्रोल। पेट्रोल पिया तो अपने बहिनी के पियाई दे। अब आज जौन रास्ते में भाग जाबू। हाँ, भाग जाबू। कहाँ भाग के जाब? अरे यार, आवे ला ना बाटे यार। ना। जानता है, तू चला जा, उनका छोड़ दिया हमरे बहिनी, ठीक है? अपन तू चला जा आज। आई देख ले नाई नंदोई, उनका हम पहुँचवा के व्यवस्था कर देब, तू रहा दू चार महीने। नहीं ना रही ने। काहे के ना रही है? तू चला जा हो। एक गरमास आए तब जइहैं, उधर मार चपराए ला जइहैं। ठीक बा, जा, हमें आराम कराई दे, अब भाई आवे तब बतावत है। हाँ, ठीक नंदोई, लेटा जाना। जा घर में ताई। हाँ, जात ही है ये काटू। आओ बिट्टी, थक गए हो, तनी दूरी गए। अरे राम हो, गोड़वा मीत देती बिट्टी। हाँ, भाई, तोहर कुल मीत देब, हमार खुदे हाथ गोड़ पिराता। तू हमसे ज्यादा चलो का? थक गया उ है। ए! का? तोहरे हियाँ ना, इहाँ रहे लायक नाई बाटे है। त के कहता तू रहा? चला जा, अब पहुँचाए दीने, जा तू घरे, घर देखा। हे मम्मी, ऐसे काहे कहत हऊ पापा के? त काहे ना कही, ये काऊ करही रह के? काऊ करी है? तू तो चलबो? हम ना जाबे ने, हम रहबे, ठंडी पूरा बिताए लेब तब आउब। पूरा बिताए ले, ये तो आज भाई जवान है, उल्टा सीधा बात बोलत आयन, कहत आयन सरहाजी के लगे बैठा, मतलब सरहाज के रिश्ता ही नाई बाटे, बोली बतिया ही ना केहू से। तो अरे पापा कैसे कहत है ना, तोरे नैहरे आ जाती, हमका गुस्सा लागत है। अच्छा ज्यादा बापा वहाँ तो हो, ले चली जाओ, बता देता ही, साथे चली जाओ तू। हाँ, चली जाब, अपने बैठ के लीलू। हाँ। ठीक बाटे, हम जात ही है, हम बिटिया, तू ही रहा। हाँ, उल्टा सीधा कहे हो बा हमरे भाई के, औ तबई बोले ना हमार भाई। हम कुछ नहीं बोले ही। जैसे तू आओ, वैसे तार भाई के हुआ है। चल, चल बिटिया, चल जा अपने से। हाँ, भाग जा, जा। गोरू बछरू देखत रहा, काम धाम पूरा कइ लिहे। आवत हइन महारानी, गाँव में कुकुर आए के ना, गली गली छुछुआए लइहें, तब इनकर जो आत्मा संतुष्ट होए, इनका बने खियाऊ अच्छे से। चलता ही चुम्मार कोलर होए, कह दे हमार तबीयत ठीक ना आए बाटे बस। करे दुल्हनिया के सोलरी यही है। का करे दीदी, कहे तोसे तबहिन बताए, हमारे बुखार उखार खड़ी होत, हमारे चक्कर आवत है। पता न कितना चक्कर आवत, हमरे देखे आवत दऊ चक्कर दऊ वैसे ही आवत बा। अरे बहिनी, तोहका नाई पता बाटे, हमरे बुखार होत ही, धनवा उनवा ना सटके ना, यही से हरास चली गई हमरे। हे दुल्हनिया, रच के बना खियाए देती कुछ। अरे दीदी, तू हाँ देखत हऊ, चूल्हा आवे वैसे बाटे, कुकुर सुकुर मूत मूत चला जाता है चूल्हा पे, खर कतार पर रिसाइत देतू ना, खिचड़ी नुचड़ी डाल देतू, तो हमहू रिच खाए लेतू। आ माने हम खिचड़ी फिचड़ी कबहू ना खाए जानू, हम पूड़ी पनीर खाई थे। पूड़ी पनीर खात हो, चाहे जौने खात हो, बनाई देतू ना। हम बनाई तो ना, यहाँ घरे हमार मसे तो खुदे बना बनाई खियावत है, नैहरे ना कबहू बने रहे। तू करे? गजब खाई देतू। का हुआ है? तोर परपंच चालू हो गया ना खड़ा खड़ा? हाँ, है ये काटू ना चालू है ये बाटा है। इतना काम खटवाया धान के सीजन में, अब एको दू महीने ना भबई तक ले, देखा परा बाटे भूसा, एका हम ना घर में धरती हो ना धई पावत हा, तभी। तो कहा मूड़ और गोड़ टूटैले? कहता ना टूटत बाटे, मूड़ पिरियात बाटे, बुखार होत बाटे है। कहता ले चला डॉक्टरी दिखाई दे, डॉक्टर वक लगे। अरे नुपुरत ना आई है कुकुरियो। हाँ, नुपुरत ना आई, तुहिन जा चूल्हो साइड देतन बनाई देता ना। ते खाना रच के ना हमें बहनी खियाई पाई। ला बनाए बाटे ही आई है, बनाई नहीं पावत है, अपना खिचड़ी नुचड़ी जाई देता तब आऊ। ए भैया, तोहरे मारे 36 कला आवत, हमें देखते ही मारने करे जैसे लगा न जाने कितना बड़ा पहाड़ टूट पड़ा बा। पहाड़ ना टूटब दीदी, तोहका त कहा था बहनी, एकर सिर्फ झाड़ू कुची उठा ले, जैसे बाहर धीरे धीरे साइड दे, कहा तई जौन मन कहे तौन बनाई खाई ले। अरे छेड़ी के दूध पी के 36 कला ना रहे करे। जानता भैया, हमका देखे ना तोहरे मेहरारू जोड़ी बुखार पकड़त, हम जात ही हैं। अरे बहनी रहा ना। का रही भैया, तोहर मेहरारू कुछ पूछता ही नहीं, न दाना न पानी, खाना कुछ ना पूछी ना होता, मान जैसे लागत जोड़ी बुखार तुरंत पकड़। केहू अपने नंद के ना मलकियाना ना दे देत, लेकिन हम तोहका तबहू दे देत, कहे तो घरे में बाटे कुल सार सामान, जाए के दीदी बनाई खाई ले, लेकिन तबहू ना ई तो संतुष्ट हुआ, ऊपर से हमका कलाकार बनवता हुआ। ए देखा, हमार बाप महतारी कबहू ना आए, उसका आयन के बिटिया तू खाना बनाई दे। हमें दरे खाना पानी मिलत रहा, हुआ मसेदू हमार दरे खाना पानी देत है, समझ गयो कि नहीं? एक तार भाई बाटे, एक लोटा पानी मांगे त पानी ही नहीं देता। नहीं, नहीं, तू जाके पी ले, तू अपने फरक लेते जाए को ही। नहीं है ये काटू, कुल काम हम करी थे, बैलवन की नहीं खटवावत है, और तू कहिए दे तो देखा नंदोई कितना सही है, तो तू ही बताए ना, नंदोई बहुत अच्छा मनई है ना। हाँ। अरे हम जानते जैसे नंदोई है। हमारे भाई से खटवाबू, तू ना कह सकतू, तोहरे हाथ गोड़ नाई ने। अरे मोरे राम रे, तोहरे शरम नाई लागत, मनसेधू से खटवावत हू, बहुत की भाई होई है। हमार बाप महतारी ना करे देन त कहाँ से मनसेधू हमें करे दिए, समझ जानता हो गयो? दीदी? हाँ। तू आराम से जा, जान तो गाड़ी पकड़ लू, चली जाऊँ, हाँ? कैसे जाए भैया, हम पैदल जाबे, उनका पठाई दे, घरे चला गए। घरे पठाई दो। और का? अरे चली जाओ, ये पैदल तू चली जाओ। पैदल चली जाऊँ। जात ही, तू आओ, होइ गया मेहर बसा भैया। अरे तनका मारी ला तो ना मर जाती ने भयंकर। जाना गई कुकुरिया कैसे होए, इतना कला न कहे तो ई जाबे न करे, जमघंट बन के ही परी रह 4-5 महीने।